अरे देखा कब के खाना ले आवत, हमरा भूख लाग बा। पता नहीं कहाँ मर गई। एकदम दिमाग एकदम बहिर होइ चुकी बाटे ई। एकदम नरक मचा के जब से आई बाटे घरे में। देखा कितना समय होइ, बताओ, 12 बज का रे? क्यों रे? भगवान हो, दोपहर होइ के अभी तक खाना ना मिली हमका। हे भगवान, मूड़ चढ़िया, दोपहर 8 बजे चाय मिली, अबे 12 बज के कबारे भगवान आ गया, लेकिन अबे तक खाना ना मिली। ला अम्मा, खा। खाना लेके आई हो तू? ये सब क्या देखना पड़ रहा है? हरामजादी नहीं कि तो मन का हमारे मुंह से फाड़ जाए। करे कुल बर्तन पड़ा बा, छितरान बाटे, दोपहर खाना मिले हमका। न पगला गई हो तू? करे तो। जब ए माँ, तू हमसे? ए माई। का बेटवा? का खाना बने मार दो, के खनवा के फेंक देत हमरे ऊपर आ? हमारे फेंके, देख ना कैसे खाना बनाए, देख पहले। का भा बाटे, पूड़ी तो बनाए बा, पूड़ी खा। पूड़ी बनाए, देख पहले। कच्चे ब्याह देखत हो? कच्चे ब्याह। हमार एकदम करम फूट के ऐसे पतोह को लक्ष्मी पतोह पाए की। ए माई, तोरे हमका लागत बा पेचिस बा का अखिया में। पकड़ा गया है, हाँ? ये, अरे। कच्ची में, कच्ची बेटवा, कच्ची पूड़ी है। अरे कच्ची ना है। अरे, कथे कुछ दे आवा। अरे फुकलाइए उजर की बस। कच्ची बा। अच्छा रुक, दही आई। हाय! सामान भूला खत्म। अपने बाबा फोन करके बता दे, इसे हमें सतावत है। लेकिन बता दे तो हमरे बाबू बेइज्जती होई। बात तो सही है। हमरो बेइज्जती होई। न बताओ। आज एक हफ्ता बाद भगवान निकरा हैं। अबहीं सब बहरियान हैं, नाई सब अंदर रहत रहेन। आज एक हफ्ता बाद घाम निकरी बे। हेलो। हेलो। हाँ बिटिया। हाँ बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ भले हाँ। हाँ हम भले हई, भले हई। बहिनी सब ठीक है? हाँ ठीक बा। केस बिटिया रोवत हऊ? रोवत ना है, जुकाम भवा बा न, तबे आवाजिया बदली बा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ चला ठीक है, रखी बाऊ। अच्छा बिटिया चला रखा। ठीक बा, ठीक बा। हर दाई हमार बिटिया फोन करत रही, हंसी खुशी बात करत रही। आज का बात बा जौन रोवत बा? कौनो बात होए जरूर, तबई रोवत बा। बहुत दिन होई के गए, जाई एक दिन घूमी आई। हाँ, एक दिन घूमी आई जाई। गोड़वा इतना तेज तेज पिरात बाटे ये। कहाँ गए रे फोरी? ए भगवान, पता ना कहाँ मर जात है हर क्षण। इतना तेज गोड़ पिरात बाटे हमार। का रे? भगवान हो, देखा बतावा। रच के चल देत है तो गोड़ हाथ धइ लेत हमार एकदम से। कहाँ गए रे? कनवा का झरकी बा का एकदम से? का रे कुलच्छनिया? ये भगवान, पतोह हुआ जी के बवाल है एकदम। बैठ, आ गोड़ दबावा। अरे राम हो। ये कौन दबावा? ये रात तक दबा। तब कैसे दबाई? दबा, गोड़ जांगर नाहीं है। दबा। खाबे दे, एक थरिये खाबू। और तेज दबा। अरे जितना जंगरवा रहे उतना से दबाए। जबान लड़ाबू ज्यादा। दबा, दबा। भगवान हो, गोड़वा फाट जात बा मार। अरे रचकाओ, तेज तेज दबा। दबावत तेज। जांगर ना लगाता हूँ मैं। भगवान हो। कौन है रे? हम पगला गए हैं। अरे, हम का, का? हमका का भा? गिरी हो बा, हमका का था, का भा? कैसे का मारता हूँ? एका मारता ही लड़ाया कहा जाता। देखा, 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 सहूर नाम के था के? अरे, अम्मा, के था जाए सहूर नाम के? जाए दे, पातर हड्डी बाहर टूट उट गया है ना, दवाई करावे कोई पर। तू जा, जा, कोर देखा दाओ, जा, हम, भागा। हम जा रहे हैं। जा रे। ए, अम्मा कहा थी? एका कारज के मारता हूँ, मार तो एक लात भस्म होइ जाए। इसका मार दे, वहाँ तो हारी चली जाए। एकदम मारे नरक मचाए दे हमरे घरे मार के। एकर बाप एक फूटी कौड़ी ना देस। बतावा? फूटी कौड़ी? वो लेके चली आई है ये। फूटी कौड़ी का करब माई? इतना शानदार मार बेटवा। तै फूटी कौड़ी का करबे? फूटी कौड़ी? ए भगवान, पैसा, दहेज, एको पाया, बियाह कुछ लेके आई माई हमारी है। तब का सिर्फ अपन मुँह ले चली आई है वो। तब का बियाहवा ऐसी कइ दू? हमका खुद ही ना निकला रही, तब वो बियाहवा कइ दू जबरदस्ती। अरे हम ना जानत रहे, इतना निखमार का कुछ बतावा, घर दुआर इतना इतना बतावा। बढ़िया हम। एक से एक लड़की मिलत रही। हमार मेहरारू। हाँ, बतावा। हे अम्मा, माई रे, जाए दे। अब इनका हम जाते ही अंदर हो ना, हम धुनब इनका। ले जाते का चमड़िया उधेड़ लेते देहिए पर के। काहे सुनते ना आती, हाँ? सिर्फ देखे में बहुत सुंदर है ये। माई क बतिया काहे सुनते ना आए? सुनता हूँ। माई कचर दे ओकर सही से। मीठे तो रहे। जबान देखा, मार दे बात। दांत दिखाबू तू? चल, चल अंदर, चल। चल, जबान लड़ावत है। चल अंदर। ला जी घर में। चल, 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 भाई। तुम नरक मचा दे हैं। का रे, सही से बाहर। बाहर तही। इतना बड़ा कचरा बाटे है, और एका पोछा मार दे है। चल जा, तोका कहती सही से बाहर, का के बाहर है? हाँ? और कैसे बाहर? बाहर के सही से। और ना होत बाटे। ए हरिया, ए हरिया, ए हरिया, हमार माई, ए हरिया, ये तो के बाहर है? हाँ? सवेरे से खाए बदे कहा बस? ये बाहर है। तुम दुनिया के कचरा कर दे देंगी, दिन भर में एक बार झाड़ू लगाई हैं। अरे, मुड़वा पल्लुआ के डाए? के डाए? माई बन जात हुआ मार तू। का माई, तू किस बर्रई तोरे चबाए का बरबरात है कब से? कस बर्रा चबाए हमरे? धीरे से बोल, धीरे से, बहुत आगे सुना दो। का भा? हाथ ओकर टूट गयो, अब देखत हाँ कैसे बाहर बा। देख ले। अरे हथवा टूटी, कैसे टूटा, कैसे? हथवा ना टूटी बे। बाहर का देख, देखा पहले इनकर हाथ जर गए, इनकर हाथ में जांगर नाहीं है, जांगर नाहीं है, जांगर नाहीं है। देख ले। तोरे जांगर नाहीं है? बताओ। तो बाहर आ। बाहर नहीं। तो माई कहाँ बाहर आ? बाहर तो ही नहीं। अब पूरा दुआर गंधात बा। देख पहले कैसे दुआर गंधात पूरा। अरे माई, तब कुकुर हग दई है, तब 25 कुकुर राखे रहबू, हग दई है, कितना बहारत रहे उ। उ हटाए, कुल बाहर कुकुर हग है, जिया है, का करी? बाहर दी उन्हन के। तब वही हम कहा दे, वो कह दे ओकर। ए, सुन पहले हमार बात। देखो, लैट्रिन पर जितना कुत्ता आ गया ना, ओकर ले जा, बहार दे कुल। अरे बाबू। का बिटिया, का भा? अरे बिटिया, तोका इतना तकलीफ रही, फोने पे एक बार हम ना बताऊंगा। हाँ, का भा? रुको, हम समधिन से अबे बात करते ही, आवा, आवा। अरे अम्मा, अरे भाग अम्मा, अम्मा भाग। कहाँ भागी? ए, हट। समधिन, हम तोका जानत रहा है, तू इतना गिरी हुई औरत हो। ए, समधिन, जबान संभाल के बोला हमसे। ओहो, जबान संभाल के, इतना तकलीफ रही, हमार बिटिया एक बार फोन पे ना बताए। और तुसाई ओका मारत पीटत हा। का ले आई है? का लेके आई है? लाई है कुछ? ओहो, अब इनका लाई, हमरे बिटिया को मारता हुआ वो लाई। एक दाई हमार बिटिया ना बताए। काहे ना बताए तार बिटिया? तू का करे एकर ऊपर हाथ उठाऊ? का दे भेजे ना अपने बिटिया के? का दे रहा? का दे रहा है का? इतना दहेज दिए तो का 4-5 लाख रुपया हमका नगद चाहिए ना, बिटिया के कौड़ी। वो ले भेज दे रहा बिटिया के अपने। ओहो, हमार बिटिया ठीक रही, ये पगला, पगला के साथे हम बियाह कर दिन, हम जानत ना गए। ए भाई, हमका पागल का, अरे पागल। पागल जिन का, समझा? अगर पागल होई ना, अगर पागल होई ना, इनका हम रखबे नहीं करी, रखबे नहीं करी, जाना कि नहीं? अगर तू पागल ना होता ना, तब तू रखता, एक मार, मारबा पिटबा, हाँ? हम ना मारे, माई मारे, हमरा माई। दुआरे आए, हमरे के चलाता तू? ओ, आज तक हम अपने बिटिया के ऊपर हाथ ना उठाए। बिटिया तू क्यों मारे रहा? हम पूछ ला, हम ना हाथ उठाए, पूछ ला, हम ना मारे कबहूँ। काहे बिना मारे नहीं रोवत बा? कितना शौर सिखाया है का? कितना शौर बा? कितना शौर है? अब तू बड़ी हो, एक बार बता नहीं सकतू, हाँ? ए बाबू। शौर भेजा है सिखाई के। जानता बाबू, पहले बात जानता है? हाँ। ये दोपहरे उठा थी, हाँ। संझा के इनका खाना देती, तब हाँ, दोपहरे उठी थी। तब ये इनका मारा थी नहीं। अरे जबान चला। तोहरे खिया आज दोपहरे उठा था, हाँ? हमरे खिया तो रही आज। बीसन साल से रही। हम ना सोएन। सबेरे उठ जाए। हम ना सोएन। ले जा अपन बिटिया अपने किए, ले जा। ओ, हाथ छोड़ा, हाथ पकड़ा तनी, इतनी बड़ी इनकर दावा होई के बा। हाँ। ये माई, ये माई। हमरे घरे में हमें की का मतलब? ये माई। बुढ़ऊ खून दे, खून। अरे चुप, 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 मार दी एक हाथ भरे कहीं। हम जानत रहे ना, इतनी बड़ी घर बाटे, हमार बिटिया जाए एकदम शांत से रहे, लेकिन ऐसे मारे हमार एकदम इज्जत बेकार कर ए बाबू, कौनो बात नहीं। अब हम इनका सही से रखब ना, कौनो बात नहीं। नहीं बाबू, ये पागल है। या, बिटिया हमार झूठ बोले, हाँ? पागल है। ए, इधर चला, इनका कहा था उधर कर ले, नहीं तुम्हारा हाथ जिन उठवावा। हाँ? संभाल के बोला, अगर हमरे बेटो के एको शब्द कहा ना देखा। ए समधिन, अब तू चुप मारे रहा। चुप, जा। का कर लेबा? ओहो। का कर लेबा तू, हाँ? आई, आई, आई। अरे का कर लेबा, का कर लेबा, बतावा? का कर लेबा? हमार माई का खा लेबा, बतावा, का खा लेबा? जिन बोला। हमरे मुँह से बात सुना जिन। हाँ, तू अटपट कह दियो, भाई। बिटिया, ये सब दुआरे से ना ले जा। अपने बेटा को दूसर बियाह कर देबे। दूसर बियाह कइ देबो, रुका, तब अब्बे जाते ही FIR लिखवाओ। हाँ, जा। हाँ? FIR लिखा तो बियाह करे के रहा ना, बियाह के फूटी कौड़ी ना दी है। का दियो है, ये पागल लड़के दियो, वो पागल। हाँ, बहुत सही। हाँ? अब्बे जाते ही FIR लिखवाओ। हाँ, ये का झूठे रोत मारी हमारे। वो देखा, हम आई तब ये का मारत है, देखा? का रोत बनाते? उठा, बिटिया उठा, उठा। कारण बनोत बा। हाँ, हाँ, रुक, अब्बे जात ही FIR लिखवाई थी। आओ बिटिया। हाँ, जा, हम लोग को ए माई, ई FIR का हुआ है? अरे झूठा ही भैया, झूठा ही, कुछ ना करेंगे। अरे FIR, अपना, अरे FIR, अपना जीती नहीं पाओ तुम, जाके FIR कराओ। अरे बिटिया, रोवा जिन, रोवा जिन। चल, तात गए ना इंस्पेक्टराइन। आवा, आवा, रोवा जिन। अरे माई। हाँ। तई मारे के मेहरारू रही, वो मार भगाई दे। अरे, वो ससुरा तोहार दूसर बियाह करवा दे। कितना ला रही कि तुम सहूर रहा हो रे? हाँ, 25 बियाह के अलावा धार धार। तोहार बियाह कराई दे, तुमने कब की खूब बढ़िया मेहरारू लेके आओ। तो का जब दहेज ला रहा थी, उतना बढ़िया मेहरारू रही। तो का करी? बताओ तो। इतना घर दुआर पर मेरा जगह जमीन बाटे, वैसे कह दे। हाँ, बताओ। भाई, ठीक है। लूट हो गया बेटे। दादा, का बात बा साहब, साहब बतावा हमका। मैडम जी, ई बात बा, ये साहब हमरे बिटिया के मारत पीटत हइन और वो दहेजे खातिर। का बुढ़िया का सतावत है? ये का हम सताई थे? पतोहिए का पता। अरे हम सताई तताई ना मैडम, वो खुद ही 8 बजे उठत सोई के। बुढ़ाई गेहूं दिमाग बात ना, एक औरत है, कौनो दर्द ना समझ सकतू? बात तो सही है। मेरा खूब दर्द आवत है, खूब समझे थे हम। ए मैडम, ए आवा तो। हमरे ई ना समझे में आवत बा, जब हम दहेज वाला बात सुनित जहाँ न, हमार जियरा एकदम खौल जात, खौल जात। अगर ई मनसेधू होत न, ई लठिए लठिए के भीच भीच मारे। लेकिन मान ले, ई मारे एकत देखे चाहत रहा, ई साला काहे ना अपने मेहरारू के तो अरे, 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 ए सर, ज्यादा साफ साफ पकड़ा तो बे। साफ साफ बताओ। गलती करके? गलती करके बताओ तो। हट तई, हट तई। तू हो बूढ़ा, हाँ? तू बूढ़ा, मार दे तू बड़वा। बुढ़ा गयो, सहूर नाई तो रे। हाँ? सहूर नाई तो रे। बुढ़ा गयो। मैडम जी, ज्यादा दिन मारम ना, मार, मम्मी मर जाए। पाछा हटा। मरे नहीं, चल पाछे, पाछा हटा। सहूर नाई तो रे। बुढ़ा गयो। अरे मैडम, हम करे का वही है? वो से बतावा, पैसा कहाँ से बतावा? फिर पैसा का? अरे, जब पैसा ना दे, तो का करी, मारे रहन है। हम का कहा? मारे रहन? मरबू? अब एक काम करा कि महाराज जी, इनका सप्लाई चला, मैं खाना। ए मैडम। चला जेल की रोटी काटा। ए मैडम, हमार साफ साफ बात सुन ला। हम अत्याचार अपने मेहरारू के ऊपर रचो ना कि हमार माई जौन बा, इन्हीं कुलहीन, इन्हीं कारीगर है। कहाँ बेटा गवाही देत बना? अरे माई, हमका भाई मार दइए तो। मारा। जात हूँ। एक काम करा, अब मारा जी। ए मैडम जी, मैडम जी, तू का खात हू जौन इतना मोटाई गई? अरे साला, हमें निहारत है, अरे मैडम जी निहारत है। और मारा। पता बा, ई दलाल वाला जौन पैसवा होत हराम वाला, वही खाए खाए मोटा नहीं, पता बा तुमका? ओह, ओह। मोबाइल कर। बोलबू? चला तू जेल में, तोके सजा दे। अरे जेल में ना, ये रखो, रखो। मैडम, नोट लेउ, तेरे नोट लेउ। ओहो, साले, पैसा वो चला जा, चला। कमीशन के। अरे, अरे, हम चला। वो वाला ना कहते हैं, हम नकली वाली, हम नकली, नकली। पागल सही बात कहा था दादा, आप पागल है, ये क्या करे, देख नहीं पा रहा, हाँ? हाँ, साहेब, इनका साइड पहले लग गया। हमरे आखिर कमीशन कब तक लग गया? हाथ जोड़ते समझी जी, वैसे करके ना। हाथ जोड़ा। ए बाबू, बाबू, हाथ जोड़ते, बाबू, हाथ जोड़ते। कहाँ है कछुआ तो हुआ? ये मर गया। ए बाबू, हम अपन कह रहे हो, लेते हैं। चलो, पाछे हटा। एक काम करा, तू सब चला थाना में, ये चला। समझ जाइए, थाना में ले चला। थाना। अरे मारे, हम ना जाए। हाथ जोड़ रहा हूँ। ये बाबू, बाबू। जा, जा, जा। एक बार माफ कर दे। मैडम जी, एक बार माफ कर दो। ए, मैडम, छोड़। मैडम जी, चला। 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 ए, मैडम जी। इनका लेके आओ। मैडम जी। चल, चल। चला, तू जेल से रोटी खाबू, पता लागी, चला। गाड़ी मारो, मारे, सब सही होगा।